या मटकानी, मेम साहेब लागी रही, मेम साहेब। अरे या मटकानी, ये झुमका तो बड़े नीक लागत तोहरे ऊपर। हे झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, हे झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। है झुमका, है झुमका, है झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। है झुमका गिरा रे हम दोनों के इस प्यार में, झुमका गिरा रे। है झुमका गिरा रे हम दोनों के इस प्यार में, झुमका गिरा रे। वैसे सही बताई मटकानी, आज बहुत नीक लाग रही, जमाए, जमाए। सही कहे झिनकुआ के बप्पा। हाँ, बिल्कुल 100% में 200% सच कहेन। Thank you, thank you. अरे, कहाँ डोली बहुरिया, झिनकुआ, अम्मा, ई सब कहाँ रहि गई? नहीं तैयार भए का? अरे, झिनकुआ के दुलहिन निखरिया तैयार होइ गए हुए तो अम्मा को लिया आइस। जाई तो भैया बहिनी होरे बरेली के इंदिरा गार्डन घूमा, इंदिरा गार्डन। अउ वैसे घूमबे, का नाम है, हाथी पार्क, इंदिरा गार्डन। हम पंचे कहन कि सब जने घर मा प्लान बनाए ना, कहिन कि चलो नवा साल हुआ है, अपन जौन है कि कहूँ घूमी आवा जाए। तो कहूँ नहीं तो अपने जिला बरेली मा यहाँ कबो इंदिरा गार्डन नहीं देखे ना बहिनी। तो झिनकुआ के दुलहिन कही, "चलो मम्मी जी हम घुमा लाए, हम लोगों ने घूमा है पहले।" तो हम कहेन, "चलो भाई हम घुमा लाओ।" छटका मंझिला का यहाँ बोलाए, देवरानी जेठानिन का। देखा बहिनी आज झुमकी पहिनेन, झुमकी, सोने के झुमकी आई बहिनी हो। अरे का करी बहिनी, थोड़ा थोड़ा रुपया जोरी बटोरी के अपन लई लीना रहे। हाँ, पहिने के शौक है गावन वही। जनतू है बहिनी, सोना चांदी थोड़ा देखत ही। त अपन बहिनी जा रहन वहाँ जौन है झुमकी उमकी पहिन के घूमे। हम कहन चलो वैसे कबो झुमकियो नहीं पहिने, यही मौके पे झुमकियो पहिन लई। मम्मी जी हम लोग आ गए। वैसे मम्मी जी आप बहुत सुंदर और बहुत प्यारी लग रही हैं आज। Thank you डोली बहुरिया, thank you. लेकिन तुमहू दुई जने बहुत सुंदर लागी रहे हो, हाँ? अब देखा हमारी बैगे से मैचिंग के तुम्हारा घंघरिया है, घंघरिया। चले मम्मी जी? हाँ, चलो, चलो। अरे यार, रुक जा यार, अम्मा का तो आवे दी, अम्मा कहाँ रहि गई? का जानी बूढ़ा कहिया कतनी ब्यार लागत तैयार हुअन, जैसे यऊ सजती संवरती हैं। यही मइहाँ गुस्सा आवत है फिर। घामे घामे लौटी होती घूमे घामे के तो अपना तैयार होइ गई। कही तना निया बैठो, हरहा गोरू अपन देखे रहो, हम पंचे घूमे घाम के लौटी आउबे। अरे तो यार, उनहू घर मा बैठे बैठे ऊ भी जाती है, तो अपन घूम आवे दिया साथे। बहुत जल्दी आ गई बुढ़ंचा तैयार होई के। अब का नहीं, इतनी देर से ढूंढन जुटी है ना, हमारी मायके वाली साड़ी जौन आई रहे, कई तरह वह धोतीवा आज पहिनी रही, घूमे जाई था। का जानी मटकी कहाँ धरी उठा दिया था। अब अम्मा हमार दिमाग चले चलावे के बेरी ना खराब करो, हाँ। तुम्हार साड़ी हम का जानी तुम्हार साड़ी। अरे तुम्हार बक्सा अलग, अपने बक्सा में ये धरा उठावा कर तू, हमें का पता। सही से देखा तू ना इनका कौनो चीज, रतौंधी होती तुम्हारी। ई दोनों के शुरू होइगा कुट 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 कुट, सास पतोहन के। चलो, यह जौन घरहिन में रोज पहिने लपेटे रही थे, एक पहिन के चली रहन। कऊ मिल मिला गावा बरैली में यहाँ, तो काऊ कही, मटका नाव? हाँ, तो हम का करी, कऊ मिल मिला गावा, तो अपन कपड़ा अपने हाथे धर तू, उठाऊ तू। अच्छा, दोनों जनी चली हो कि हियाँ कुटकुटावे करी हो? चलो, अच्छा, चलो, ब्यार होती, नहीं तो इनके साड़क लागी। कतना नीक लागत है। कहो बड़कई जीजी, यह तो घरौंदा जैसे कुल पत्तन के आराय बनावा गा, पतवन का। पतवन का नहीं बनावा गवा, यही मा जौन है ब्याल वाली लगाई गई, या फिर वही का जौन है डिजाइन कर करके वही मा यहाँ सजावटी के लिए बना दीन गवा। हाँ, जानी परा तो वही में सोए जाई। अतनी बड़ी होई गए ना बहिनी, रही तो बरेली जिला में, रायबरेली में, मगर आज तक का इंदिरा गार्डन नहीं देखे ना। अब हमार झिनकवा के बहुरिया आई है डोली, तो वह घुमावे लइके आई है। बहिनी, जौन जौन जिला में रहे के चाही, कम से कम वही के बारे में जाने के चाही, कौन सा प्रसिद्ध है स्थान, कहाँ घूमे वाला है। तो पहली बार जानेन कि बरेली में इंदिरा गार्डन घूमे वाला है। बहुत सुंदर है बहिनी, बहुत सुंदर इंदिरा गार्डन। जी मम्मी जी, बहुत सुंदर है। अभी आपने पूरा घूमा कहाँ है? अभी तो बहुत और अंदर चलना, बहुत अच्छा लगता है वहाँ पे बैठने में। आओ डोली बहुरिया, कुछ खाए पिए वाला हियाँ बिकात उकात नहीं ना का? या मटकाऊ, तुमका खाए न पिए का जहाँ देखो जहाँ परी रहत है। भुखाई गई का बहन, खाना वाना खाए के चली हो घर से? ज्यादा बोली ना मारो झिनकुआ के बप्पा, बोली मारे क होय तो सीधा गोली मार दिया गोली। ये नहीं तो, अरे भूख लागी, मनई घूमे फिरे मइहाँ थोड़े पेट भरत है। अरे जहाँ जाए घूमे फिरे खाए पिए ना तो बेकार। हाँ? अरे लड़ाई ना करो मम्मी जी, अभी खाने पीने का सब कुछ मिल जाएगा आपको। आप पहले घूम लो, फिर उसके बाद हम लोग खिला पिला देंगे जो कहोगे आप लोग। Thank you Bawaria, thank you. अरे जीजा। अरे आ मटकानी हुआँ कहाँ घुस गई? निकल ऐसी। अबे सब गार्ड लग्या, मटकानी निकरिया। अरे नहीं गार्डवा भगाई दिया है हुआँ से बहिनी। मम्मी जी, आप वहाँ से आ जाइए, वहाँ अलाउड नहीं है उसके अंदर जाना। अरे बहुतै नीक लागत है एके अंदर डोले बहुरिया, जानी परत यही के अंदर रही, बनाई खाई, यही ठई सोई जाई। मोटकनौ, हम कही चुप्पे निखरिया, नहीं कहूँ फाइन वाइन लागी जाए, वही के अंदर घुसी गई। निखरिया मोटकनी, नहीं गार्डवा उठाए के पटक दिया है तोही का। अरे रह जा भाई, तो झिनकुआ बप्पा तुम तो और। अरे हाँ जिज्जी, हम तो वहीं पौड़ी नि गए ना। हाँ, सरकत सरकत वहीं बिछुल गए न, गिर गए ना। अरे हाँ, वो छोटकी, बड़ी मजा आ रही हाथी पार्क मइहाँ आई के। यही के जीभी में झुलुआ बना। हाँ? अरे भैया बहिनी हो रे, सुनत हो? अरे बरैली आयो तो बस अड्डा पे उतरियो, अउ हुआँ से दुई कदम चलियो हाथी पार्क। अरे बहु मजा आवत बहु। अब बाहर बहिनी, अब बाहर सब बिकात खाए पिए वाला। अब वैसी खाए के आन का खवाई समा डोली बहुरिया, वो जौन होत हवे का पेटीज, नमकीन वाली पेटीज, अउ ओमा सॉस वॉस लगाए के खवाई सी। हाँ बहिनी, आयो तो हाथी पार्क जरूर घूमे आयो। देखा झीनू जी, मम्मी कितनी खुश नजर आ रही हैं। कभी कभी इन लोग को घूम लेना चाहिए, अच्छा लगता है। हम लोग तो घूमने जाते ही हैं, कभी कहाँ कभी कहाँ, और कॉलेज लाइफ में भी घूमते ही थे, लेकिन मम्मी बेचारी लोग बस वही काम धंधे में रह जाती हैं, घूमने को नहीं मिलता है, इसलिए मैंने सोचा कि आज सबको घुमा लाएं। हाँ, बहुत सही किया डोली यार, अम्मा कहाँ घूमने को पाती हैं कभी। Thank you यार डोली। ये छोटकी, नीचे खसक, नीचे, हमहू आइत है। शू, शू। और या तो दोनों सबसे ऊपर कसक पहुंच गई वे। देखा हमहू लंबे वाली छलांग लगाई। अरे भाई, भाई, हाँ। अरे हमारा कहीं जीजी। अरे कचर गए, हम कचर गए। अरे हमारे ऊपर बैठ गए जीजी। अरे या मटकी, नीचे को उतरिया, वही का कचरे दिया था। कूदिया, कूदिया नीचे। यह मटकनी जहाँ रहत, जहाँ अपन कलाकारी देखाइन रहत। अरे बड़कई जिज्जी, भागा।